ए अम्मा, अम्मा, पैसा दे दियो, आज दिवाली है, जाइत ग्वाला आने। काहे परेशान किया हो? पैसा कौड़ी हमरे ठे नाई है। नहीं, दे दो, हम जाइत ग्वाला आने, दिवाली आई गए है। जौन कुछ पैसा हमरे ठे रहा, बाजार के हैं दे दिन, सामान कुल ले आया है खाए पिए वाला। तो हमें पैसा दियो। और हमरे ठे पैसा नहीं, नहीं, हमें पैसा दियो, झोरा में से निकाल लियो। देखो, बहकाओ ना हमका, हमरे ठे पैसा नाई है। तब कहाँ जाई हम ला पैसा आने? हमरे ठे दाम हम कुछ नहीं है। तब कहाँ हम चले जाई पैसा आने? अच्छा, बहकाओ ना, हमरे काम करे दियो, हम जाइत दुआरा बहारे पर है, देखो कितना खुरखुन पर है, हम बहारे जाइत, बहकाओ ना हमका। हाँ, हम पैसा ले लेबे तब जाबे। हाँ, पैसा दियो हमें। नाई है पैसा, जाओ। जाइत बा बुढ़ऊ से मांग के ले हाँ, जाओ, बुढ़ऊ से जाओ मांगो, जाओ, उनके ठी होई तो दे दे, हमरे ठी दाम वाम नहीं है, जाओ। हाँ, हम पैसा लेबे, हम जाइत आज टिकिया ग्वाला लेबे। ए बाबा, ए बाबा। का है, का हो? हम ग्वाला लेबे। ओ, हम ग्वाला बांधे हाँ ना। हाँ, हमें पैसा दियो। पैसा? ओ भैया, पैसा हमरा लगे नाई है। ना, हम पैसा ले लेबे तब जाबे, हम छुरछुरिया लेबे, टिकिया लेबे, ग्वाला। तो छुरछुरिया, टिकिया, ग्वाला लइहो तो पैसा हम नाई धरे हन भैया। तब के धरे है पैसा? अपने महतारी नाई कहा रहा? कहा रहा, कहीं जाओ बुढ़ऊ से लियो। ओ बुढ़ऊ ना कमाए ना धमाए तो कहाँ पैसा राखे हैं भैया, तो जानते हो, आए? ना, हम पैसा लेबे तो हम ग्वाला कहाँ से लेके आई? तोहार पप्पा जौन दे दे, खर्चा पानी भरे खोत है। तब हम का करी? हमका दियो पैसा, तब हम जाई ग्वाला टिकिया लेबे। जाओ अपने अम्मा से कहा जा, धरे हुए हैं, जा तुका। अम्मा दे दे हैं? हाँ। जाओ कहो धरे हुए हैं, आए। हम ग्वाला लेबे बाजार जाब, आजिन जाब। जाओ। हाँ, पैसा दियो, हमें पैसा दियो। बाबा कहेन कि तू रखिया हो। फिर आए तू परेशान करे लागे हमका। अरे, तो हमें ये पैसा बारी तुका समझाए देनी कि पैसा हमरे ठे नहीं है। पैसा ले लेबे अब। बाबा कहेन कि जाओ, रखे हम तो आज। फिर आए परेशान करे लागे हो। ना, हम पैसा ले लेबे, बताए देनी कि पैसा बाहर नहीं है। देबे, हम पैसा लेबे। हाँ। लो, पैसा दियो हमें, जाओ। पैसा दियो हमें। जाओ। जाइत बा, बुढ़ऊ कहे ना, अब बताई दे इनका। अब बताओ, ये तो पैसा मांगत है, कहाँ से पैसा कौड़ी आवे, आए? ए बाबा, ए बाबा, हम कहीं नहीं जाऊँ, लियो जाए। अरे भैया, हम नाई धरे हैं, जब कह दिए। ना, हमें पैसा दियो तो पैसा हमें दे के। अरे का अपने महतारी ना कह पावत हो? वो हियाँ दौड़ाओ, तू हुआँ दौड़ाओ। जाओ, तू हमसे कहा था, जाओ उनसे कहा जाए कि कोई गाँव वाला पैसा दे, जाओ उनसे कहा जाए। अब खटिया पटिया सब उल्ट पुल्ट बाहर में दौड़ाया है सब इधर उधर में। पैसा दियो अम्मा, पैसा दियो हमका। रुक जाओ, ना दियो, हम अब मड़हवा फूंक देबे तब परेशान करे आएगा हमका। अब मड़हवा फूंक देबे तब तो दियो। आए हो पैसा कितनी दूर? अब मड़हवा फूंके दे, तब तो दियो पैसा। नहीं, नहीं, मड़हवा ना फूंके तो हैया खाए नहीं, पैसा दी थे। हाँ, तो पैसा दियो। मैंने मड़हवा फूंक दियो, पैसा कहाँ रहे? अब हम जाबे। रुको, रुको, छटपटाओ ना, है? अब कई रुपया खर्च करी हो? हम ग्वाला लेंगे हम। देखो लइका मेरी काका, 50 रुपया हम धरे रहन, बताओ हाल। अब कुल लइका भी खाए पी के कुल खर्च करके जब संझा का आई मेरी काटा आई। का बताई मेरी काटा, 50 रुपया लइगा है, अभी आवन आई है। को जाने की के साथे चला गा है बाजार। आवे दियो मरी कटऊ के यहाँ तब बताई इनका। ले, ले आए हम। ई कौन का काला है देखी? मैंने 50 रुपये दी ना, 50 खर्च के आया ना, हूँ। 50 खर्च की और 10 रुपया और उधार होगा, तो हम बताए ना कि जब पैसा आई तब दे देवे। तू का हैया खाए ले, मैंने 50 रुपये तू का दिन ना हो, में से तू 10 रुपये। ई कौन धागा जी? मैंने दगहूँ कहे तुम्हें बताई, गोला तुला आयो है। धागा, कौन में धागा जाई? का जाओ, बाहर धागा, एठीन ना दागियो। बता दियो। दुआरे पे जाओ, बाहर धागा जाए। माचिस लगा के री माँ। वहाँ माचिस लगा के बाहर धई दे, दग जाए। या माचिसिया लिहान। हाँ। आ धई दिए इसे। अरे ठीक ना, बाहर धरो। दाग के देखी अम्मा दगत है। कहाँ दगा बताओ, तू दगी जी। हाँ, दगा नहीं। कौन में गोला लाया है? तू का हैया खाई नहीं। लागत है गोलवा नीक दिही सी। पता नहीं का है, सब कचबच कचबच घरा मा किहा है। जय राम हो, जय राम। आओ बैठो। तू कहीं खाली यहाँ ना चलो, वहाँ चलो, तू कहीं खाली। द्वारे पे चलाओ, तू कहीं खाली। ये रुकता ही नहीं है। हाँ। जा, वहाँ द्वारे चलाओ, जा। हो जा। कहिया, यहाँ आके वहाँ द्वारे, बढ़िया, तू दिन भर के तो वहाँ द्वारे चलाओ, तू कहिया खाएगी। तू हमका चलाए दे रही है। बोला, ला, मैं चलाओगे कि द्वारे चलाओगे? तो अरे मंगरे कहाँ से हर छटपटाते जात रहे दौर से? अरे वो ऐसा है कि अब दीपावली कलिहा हइये है। हाँ, कलिहा। अब वह हुआ, वो अपने महतारी परेशान किहा रहा, हमका परेशान किहा रहा, तो कहूँ पैसा वैसा पाई गए होइहैं, वह हुए छटपटाए जात रहे होइहैं। अच्छा, अरे तो बहुत दुष्ट है। तो वह हुए छटपटाए जात रहे। अब भाई घरा में है, पता नहीं का कलबल कलबल सब किहा रहे, वह महतारी उनका डांट फटकारत रही। अच्छा। अब फिर मनो कहूँ गवा है, बहरियन गवा है। देखिए, अब ले रहा, गोला तमाशा में है, जर जात हैं लड़के आग से। हाँ, हाँ, तो संभारे तो चाहबे करी सबका। इतना संभारियो तो जर जाइहैं, चोट खाई जाइहैं। और घरो दुआर आदमी के है बचाए रहा चाही, फूस रहत है तो आग दूर लाग जात है। लाग जाए। हाँ। हाँ। तो भाई लड़कन का सभे अपने अपने समझाए के राखे के चाही। हाँ, बिल्कुल समझाए रहा है। हाँ। ई गोला तमाशा में है, घर घुरिया बढ़ जाए, लड़के चोटाए जाए। चोटाए जाए। तो लेकिन सब कोई ए, ई का करत हो? ए, ई का करत हो? ई का करत हो ई? आओ, आओ, आओ। आओ। रुको, रुको, रुको। आओ, आओ। देखा तो? ई गोला सा ताकत है या हो रहो? ए बाबा, ये है। No, no, no. ए बाबा। ले लियो। तो मार, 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 मार। नहीं, नहीं। अम्मा हो। ए अम्मा। हइया खाली तू फिराए के मरी का, मरी का तू हइया खाली फिराए के तू एठीर पहन दागे परेशान करे हमका। आज दिन भर तू परेशान किहो है हमका। आयो ना दोबारा, का बताए दी तो तू का हइया खाई ली, मरी कटो। अरे राम, बताओ, आज ठंड होत है ऐसा। बहुत ठंड लागत है आज। हाँ, तो ताप लियो, लेकिन गोला सोला ना धो, कवरो में जगह गोला। ना बाबा, गोला हम लिहे नहीं हैं। हाँ। वाह, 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 वाह। No, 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 no. नहीं रे बाबा, ठंड नहीं लागत है। देखो भाई, ऐसा है, आए कि अब ना आई को लइके मुरहा। अरे बाप रे बाप। आज देख लियो, आज ये लइके मुरहा ना भैया। हाँ, कल का कहा भैया, कुछ कहा नहीं बनत है। ए, ई का, अरे बाप रे। ए, अब तो मार खाए जाई हो। अब ये हमार पुनवासी, अरे बाप रे। अब हमार पुनवासी डाल दे, डाल दो। हाँ, दादा, ये छगड़ियो तो आ जाई। कहाँ चले गए तू? नमस्कार भैया, अगर हमार वीडियो आप लोगन का नीक लागत होए, तो आप लोग हमरे वीडियो के लाइक कर दियो और शेयर कर दियो और कमेंट करके जरूर बताओ कि हमार वीडियो आप लोगन का कौन मेल लाग भैया। और भी नई नई वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें। और भैया घंटी जरूर बजाना। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान। जय किसान।